का हो पांड़े भैया, काहे मूड़े प हाथ धरे बैठा हो यार? अरे यार, बहुत दुखी हन यार, सब धनवा बहि गवा। धनवा सब गर्द होइगा? हाँ, सब गवा, खतम भा, जनता बहुत दुखी है। हाँ? हाँ, जनता बहुत दुखी है। कर्जा ले रहन बैंक से, हाँ। अब वहका देबे रहन, वह सब खतम भवा। और नोटिस अलग से रेले है। नोटिस रेले है। हाँ। हाँ, अब कहाँ से दीन जाए कर्जा पानी? और बाढ़ घोषित नाहीं है गभोरा, कौनो जौन है जाने, प्रधानो नाहीं ख्याल करते। कि इतना पानी भरा है तो उन्हें बाढ़ घोषित नाहीं है अपन का? संभव नाहीं, बाढ़ चौकी रही पहले ही। हाँ, हाँ। अब यह नाहीं है। हाँ, कौनो केहू न्याय नाहीं करत गभोरा में है। ना, ना, सरकार से मांगा जे, सरकार से हमार निवेदन है भैया, परेशान न हो, बाढ़ घोषित एका करावा जे, परेशान न हो पाड़े। कुछ न होए, होए गभोरा में। देखो, अब दुख तो हइये है, तना तना गोहूँ चाउर के बेच के भर्ती लगावा गा। हाँ। लेकिन अभी है कि कुछ तो सरकार से विनती कीने जे कि कुछ लाभ तो मिलिन जाए, जैसे 10,000 का नुकसान भा तो पाँचे मिले, लेकिन मिल जाए। अरे यार, बहुत नुकसान होइगा। परेशान न हो भैया, बहुत नुकसान होइगा। परेशान न हो भैया। हाँ, बहुत नुकसान होइगा। परेशान न हो। हाँ, ई काम भाई। मेरी मांगे पूरी हो। मेरी मांगे पूरी हो। चाहे जो मजबूरी हो। अपना गभौरा घोषित होए। अपना गभौरा बाढ़ घोषित करावा जाए। अपना गभौरा बाढ़ घोषित करावा जाए।